हे प्रधान, हे प्रधान, गउँवा में जौन चकरोटो के समस्या बा, ओकर कउनो समाधान करा। एकदम समाधान कइ देब, हमरे पास बहुत बढ़िया दिमाग में चलत बा। तोहरे दिमाग में का चलत बा प्रधान? यार, स्कॉर्पियो के बारे में सोचत रहे, लेकिन अब सोचत ही ना, एक हेलीकॉप्टर ले ली सारे, जमीनी जमीनी चलत, झंझट ही खतम होइ जाए। उड़ उड़ जाब सारे के 5 साल, ओकरे बाद जब देखा जाए, बाद वाली समस्या बाद में देखा जाए। लागत तोहार दिमागवा कमजोर बा, अब 2 साल बचा बा। 2 साल बा न, 2 साल में हेलीकॉप्टर भरे के पैसा अब ले ले, स्कॉर्पियो न लेब, केवल उड़ उड़ जाब चारों ओरी, समस्या ऊपर से देखब और निदान ना है, केवल समस्या देखब। चला, अबकी और मेहनत करे परे हमका तोका जितावे बिना, हमका एक आख गाड़ी के दे दी है। तोका भी तू हेलीकॉप्टर लेते ही हमरे साथे साथे रहबा, गा करे गाड़ी भी दो। चला यार, टेंशन जिन ले यार, तू तो यार, हमार दिमाग को तो एकदम सत्यानाश कर दिया है। तोका भी तू जब वहीं बैठे, तोहूँ बगले बैठे है। ठीक बा, ठीक बा, अब हम जात है घरे, हमें भूख लाग बा, हम खाना खाए जात है। जा। अरे भैया, प्रधान के बोलउबा कि हम आई है, 1 घंटा से खड़ा है ई गाँव में, हम ते पसीना देखत है, गर्मी इतना तेज पड़त है। हमारा रच्ची के घुसरो है, आवत जल्दी है। बुलाओ, जब तक चुनाव लड़े के रहा तब तक खूब आई आई टहरत रहन, अब हम से एक टहरत आई उनके दुआरे। अरे भैया, प्रधान ही आयन, जीत आए देहे इनका, तनिया आए खड़ा करवाए बाटे, फालतू ही हमें सबके कहाँ अपनू टहरत है। हाँ यार, कब्बे से तमाम। ज्यादा टिपिट टिपिट जिन बोला, पैसो तो लिहे रहा। 50,000 उहिम से लाऊ ले रहन प्रधान। केथा के लिहे रहन? कॉलोनिया जौन आए रहे, उहिम तो लेहे रहन 50,000। जात है प्रधान बोलावई, ठीक बा? सब जना थमा रहा रच्ची के। ठीक बा, ठीक बा, जा। नमस्ते प्रधान जी। अरे नमस्कार, नमस्कार। बड़ा जल्दी सब आइ गएन हो, आवा। द छेदू नाई हन का? पता ना, सब जने कमावा चला गया है ना। अच्छा, हाँ, इहे चीज उठा है, जौन आपन से एक प्रधानी डटी हुए। हाँ। यार बाहर जात ना है, बबे, लड़कियां का करी? केथा बिदु बुलाए हैं, इनका से एक बताए हैं ना। जानत आत गया ना, खेते के जौन पैसा ना आवत रहा, अब उही बिदु फिर से ऑनलाइन होता। ठीक बा प्रधान। का हो अनुभव? अरे तोहरे बाबू ना दिखात हैं, बाबू को अपने ना भेजा। इलेक्शन ना जीते रहा तब तो खूब आवत रहा, अब हमार बाबू 3 दिन से गत हन, अब मरत हन कि जीते हन, अब तो ना हाल खबर लेता। का हम सपना देखत हई का, केकरे लैट्रिन होत बा, केकरे का होत बा? हैं? कहो तो हम ना पता रहा। का हम सपना देखत हई? अरे तो यार, ऐसे करबा तो फिर अगली 2 साल रही पंचवर्षी, फिर इलेक्शन लड़ी जाए। यही ऐसे करबा तो कैसे का होई, बतावा? का हम सबके जाए गाड़ छाकत हई? धीरे धीरे बोल, धीरे धीरे बोल। जब हमार बाबू टंगिया उठावत रहे, तब उहो जान जात रहा कि हमार बाबू टांग उठाए हैं इलेक्शन से पहले। अच्छा, का खेतवा के पैसवा तोहरो ना आवत? नहीं, हमारो नमवा लिखला, पैसवा नहीं आवता। हमार बहुत जल्दी में है अभी। तोरे बाबू के नाम से रहा, पहले तो आवत रहा, अब ना आवत का? नहीं। चला ठीक, हम नाम लिख देत, जा तू जल्दी में है, जा। नाम बताओ। गोलमाल है भाई, सब गोलमाल है, गोलमाल, गोलमाल है, गोलमाल है भाई, सब गोलमाल है। हर सीधे रस्ते की। का छिनरात है? नाम बतावा। तू आ फुलगेनवा के घरे का है? चला ठीक बा। ए, अपने माई के भेज दे होता का, तू चला आया? हैं? भेज देता का, लजात हिन का? माई नहीं है? घात छोड़ ले गए हिन का? जा, अच्छा, जा, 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 टाइम पास नहीं कर। का चिल्होरी? ए, तू तो अपने बाबू भेज दे होता, तोरे बाबू कहाँ लैट्रिन करते हैं, वो तो ठीक ठाक है, काल देखे भाई। हमार बाबू अब पादत है। चला ठीक भैया, बड़ी समस्या अब सरवा प्रधानी सरधानी अब। चला, जा। का भैया सत्या? हाँ? नमस्कार, नमस्कार, नमस्कार। अपनू बैठे आज चार तल्ला पे, हमस के नीचे खड़ा करवाए रखा बे लाइनी में। अरे तो यार, एक दिन के बाद बा, रोज रोज थोड़ो जानता, खेते के पैसा आए, 2000 पउबा, हरियरी छाई जाए। ओकर बात ना आई है, एकदम पीछे लाइन में खड़ा करवाए रहा, अब आई नमस्ते करता है। अरे तो यार, का कौनो बात ना, चला अपन नमो बताओ, केकर गड़बड़ान तोरे घर में? वह कुछ ना, रच के खेतवा के नीचे छेद होता है। यार, तोहर समस्या तो बड़ा गंभीर, सरवा छेद होत बे। छेद वाली समस्या चला हम बतियाए लेब, ई तो बड़ी विकट समस्या, कौनो बात ना है। और पैसे वैसे आवत किसानी के? आवे, कुछ ना, जौन 2000 आवत रहा, 21,000 आवत बा। आवत बा ना? आवत बा, मानत है। तब ना आवत होए, काहे गवर्नमेंट 2000 जौन देत, दुइये देत, तब तोहार कितना और आवत होए पैसे से। चला ठीक, तोहार देख लेब जाना। हे कुल काव रखे हा, एको किलो दई देता ना। अरे यार, माई मारे हमार जाना, ओका कुल ना देब। अब माई मारे, जब ओटवा जना जीता रहा, दुआर दुआर हमसे आए कुल देत रहा, तब तू रोज बट्टी चोखा लागत रहा, अब का भय? का कही जाए यार, वो तो जीती है जो। अरे भैया, एक काम भाई, एक खा लेबे तो गाल बंद हो जाए। अरे, ऐसन कौन बात है? ना ले भाई, रहे दे, हमें नहीं चाहे, जाए दे, हमें जाए दे। जियो शेर जियो, तही ने असबा जवन सरवा हम तो बोली ना पाइत यार। अब इनकर से एक मुँह देखे लागी त हमरे बोलिए ना निकरत, लेकिन तै थाम दे सरवा हमार, नाहीं तो हमरे माई डंडा डंडा मारती। तो हम आई तोरे घरे टिक गए, ना तोरे घरे के मुँह तो ना आवे पर। अरे तो यार अब ऐसे ही करबा भाई। 5 साल तोरे यहाँ आई, 5000 रुपये देता, 1000 रुपये और बढ़ाओ, ना तो हम चला जाब। जे जिन तोर नरेगा में नाम डराए दे, केहू पता न पाए। वही के जाए के अपन गाड़ दर रे। दर रहे के ना बा, डिजिटल चलत बा, डिजिटल। नेटे पे तोहार नाम रहे, केहू पता न चले। खाता में डुब डुब आए और हमरे यहाँ आए के अंगूठा लगाया, ऐसे फिंगर पे अंगूठा लगाया, घप्पा से निकरे, 500 दे देत तोहें और 5000 हम अपने जेबा में डार के हमरो कॉलर टाइट, तोहरो कॉलर टाइट। अब गुस्सा जिन करा। 1000 रुपये बढ़ा के कहे। अरे हम तोके 2000 दे देब, तोरे में 10,000 डरवाई। गुस्सावा जिन करा, तोहें ते खवाटा जौन सिस्टम थामे है, ठीक बा? अब गाँव के मनई पटाए रहा कि चींचा ना कहे पावन। ओ चिलफट्टू बेचारू कब तक खड़ा है, उन्हें बुलावा। अच्छा, आवा हो। तोका यार रच रच चीन्हत है। हम तोहका बहुत चीन्हत है। प्रधान भए के बाद बुलाइए तै हमें। ई यार तई है। हाँ, हम अरे यार, आओ तई तो विकास अधिकारी होइ गए का हो जब सरवा? तक तोरे संगे रहे तब तक हम विकास अधिकारी ना भरे है। तोर साथ का छोड़े, हम विकास अधिकारी होइ गए न, रहरी रहरी टहरत रहे, हम टहरावत रहे। अरे आवा, आवा यार, आवा। देख के प्रधान बनाई देन तोका। और ये कैसन रखे है असिस्टेंट तोर? ई झंडू असिस्टेंट कहाँ से रख लिए राजू? अरे यार, ऐसन जिन बोला, ई बहुत कामिल है, ई छोट जान जिन जाना है, ई जैसे कहब छोट आदमी बड़ा घाव करत, कैसे वो पुरानी कहत रहन ना, वैसे है। जब हम कतौ फंसी थी, हमें निकारत है। अरे तब वहीं एक जने हमें बेइज्जत कर देहन, लेकिन ई यार तार देस ना था, देखत है, मार जोनहरी के बलिए उठाए ले जाते हैं वहाँ 2 किलो। अब मारा जाइत भाई, है ना? आवा, आओ बैठे, थका उका त ना, गोड़ो ओड़ो त ना पिरान तोहार? अरे, 1 घंटा से खड़ा कराए हैं, कहा थे, थामे रहे। अरे, तो थामे रहे। तोहरे भगवान इतना बड़ा मुँह देहन, बोल नहीं पावत है, तोहार दोस्त रहे, तो कभी वीआईपी व्यवस्था करवाई दी। हम देखे चाहत है कि हमार ग्राम प्रधान जौन है, कैसन है, उनकर आदमी असिस्टेंट कैसन बा। देखे यार, इहे कुल तो देखत है, रोज देखत देखत तोहार अखियत होई गई खराब। दुनिया के देखत आ, अपने घरों में होए आके देखत आ। और अब देखा हम खड़े हैं, लेकिन अब एक कुर्सी दे कहे, अब लिया ही नहीं। व्यवस्था हो जाए यार, देखा अब कहाँ जनते ही है तू, ये सिस्टम बटबो की है, जानता है थोड़ा बहुत मिलत है, धाए धोपते दिन भरे निकरी संझा का आई थे, वो मोटरसाइकिल बुड़ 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 बुड़, केहू के यहाँ केहू पादे, न के यहाँ जाए के पड़ा, केहू मरा, वो न के यहाँ जाए के पड़ा। नहरिया वाली चकरोटो काहे नहीं बनवावत है? अरे तोहार नहरिया वाली भाड़ में जाए, पहले सुना यार, अहरिया नहरिया वाली आज यहाँ 2 दिन भी तू मिले, का दिक्कत ये तोहार? तो पब्लिक हमसे कहत आटे ने प्रधान कुल पैसो खाए ले जात हैं, चकरोट आ रहा पास भरा, चकरोट ही नहीं बनवावत हैं। अरे अब ये तू कुल हमरे बाजा बजौबा, हमसे कैसे जियत भाई 5 साल, दूसर कौनो नौकरी ओकरी ना मिलत, नहीं कौनो रोजगार। देखा, सरकार हमें ग्राम अधिकारी बनाए बा, त हम ग्राम का विकास करे आई है। अरे, जहाँ विकास करबा, जहाँ तोहार पोस्टिंग भा, वहीं करबा, ये त हम खियावत ही रोज। लइ जात ही मनरेगा के पैसा निकाल निकाल। चलो। आपन देखा, ये ज्यादा डिंग डांग जिन मारा ना, अपने बाबू भेजा करा, सिस्टम से रहा, जब दोस्त रहा, जहाँ के रहा ना, हम मारब सर कनवा के नीचे तो का हम। चलो, पहले एक चीज बताओ, तोर समस्या का बा? हमरे दुल्हनिया के बेटवा ना होत प्रधान। अरे यार, तू सबे त मारे हमार सोड़िया धोइ देबा तू। काहे? अब हम जाई तोहरे घरे लड़के हो आवे, लड़किया ना हो। अरे ऐसन ऐसन समस्या नहीं भाई साहब ने। रतिये भर सोचत सोचत हमार दिमागवा जैसे चकरा, एकदम चकरा हो गया, चकरा जैसे गुड़ छोड़ डाले। काल से तू 1 लीटर पेट्रोल लिए आया है, सिरिंज एक बस। अरे हम का कहत है, अपन तंत्र विद्यो वाला विद्यो अपना उतना काहे ना देते? अरे जब उ लड़किया रहे तब देखत रहे, अब सियान हो, चला तोहर भी तू देख देता ही, अपन दोस्त यार है। हाँ। बतावा तोहार मेहरारू कहाँ रहत है? मुंबई। और तू? हम तो यहीं हैं। यही मतलब पटना में तोहार ड्यूटी लाग ने? हाँ। तो मुंबई से पटना के दूरी ससुर तोहे ना समझ में आवत कितनी दूरी बा। कैसे लड़किया होए तू ना, इतना विकास अधिकारी हो गया है, तोहे इतना पता ना है मुंबई से पटना की दूरी 1400 किलोमीटर बा। समझता? अब इतनी दूर से भाई कवन तोहार तंत्र विद्या हम पढ़ी जवन तोहरे लड़किया होए। एक काम, छुट्टी में चला जावा कर। अच्छा। समझे? अब ई कुल डींग डांग मत मारा, ई कुल यार तोहका जा, जब बचपन बदमाशी करत रहे रहा हो तो तोहका कुछ सिखाए होई। रहरी में टहरावत रहा, सिखावत रहा हमें। ई सरवा प्रधानवा पैसा पाइ गए बा, चाप बढ़ा ले ऊपर। का हो प्रधान, ती अड्डा चढ़ के बैठे है, हाँ? अरे, उ तो सुधरबा न। अब तू हो प्रधान अधिकारी जी, तू का करता है प्रधान के लगा? हम अपन समस्या लेके आई है। हियाँ 5 साल से हम ही गाँव सड़त है, समस्या सुनावत है, सुनते ही नहीं आई हैं। अब तू जौन आज समस्या लेके आई है, एक तो नहीं चक्कर में गोड़ टूट गया, जौन आज लंगड़ हो गया है। का बात की है? और का, बार बार दुआरे आए दौड़ के, प्रधान कॉलोनी देवाए, कॉलोनी देवाए, आज देवाओ, भियान देवाओ, एकदम झगड़ा कर ले रहे हैं जौन बा उनके साथ चुगड़वा सेक्रेटरीए। ये हमका सही मारे रहा प्रधान, याद करा। अरे चुप रहो, धीरे बोल, पुरानी बात छोड़ पहले, रुक। ए, तू, तोहार समस्या होई और खेते उते के पैसा आवत ना? वह किसान योजना वाला नाई आवत है प्रधान। तोरे बाबू के नाम से बा ना, चला हम लोग का देख लेब, जा, जा, हमें ई बहुत भड़कील वाला बाटे, मामला बहुत गंभीर बा, तू जा, हम इनका अकेले सलटाऊ। अधिकारी कहाँ जात है तू यार? गाँव के होई के ऐसे जौन है, तोहरे बाबू के साथे हमार उठन बैठन रहे। बोले के सहूर नाई बे, ते हमसे कम बोलो कर। ठीक बा? अधिकारी है, अधिकारी समझा कर हमें। दो अक्षर पढ़ के वाले है, अधिकारी होई है, तुम्हें जैसन अधिकारी ने लंगड़ा गोड़वा में रहत हैं। उहे दुई अक्षर ते पढ़ लिए होते ना, त आज तो हम कुछ बना होते। पागलू। हाँ, लंगड़ ना होता। प्रधान देखा है, अधिकारी हैं ग्राम विकास, हैं? इनके विकास करे के सामने आवे, अधिकारी कहाँ से होई है? चला जाए दो का, जाए दो। तो प्रधान का, वो तो मुख्यमंत्री जानत हैं कि हम कैसे अधिकारी बने। जा निकरे तू, तोरे बाबू से आज हम मिलत है, तब तोका बताई। ये थोड़ो खड़ा है, प्रधान दुआरे आए रहे। तो का ज्ञानी लंगड़ा, तबे तोरे मुँह के लब्बा नहीं करते हैं। मिलबा तू। जाए छगन, जाए दे यार, लड़ाई झगड़ा जिन करत जा यार हमरे दुआरे। बहुत डिस्टर्ब हम पहले से बाटी जाना यार, ये सब बहुत लड़ाई के लेते हैं यार, मामला गड़बड़ा गया है। ए भाई, ये जा हे लंगड़, जा, जा तू, जा भाई, जा भाई, जा, हाथ जोड़त, जा, जा, जा। जाब ने, पहले आज तू हमार फाइनल करबा, कॉलोनी देबा कि न देबा? चुनाव आ ये सभा लगा ली है, और जितना बेचारे आ रहे हैं, सुनत है, सबके खड़ा करा रहा। पहले कुर्सी मंगा, हम बैठे, हमार गोड़ टूटत, तोहन लाज ना लागत है कि लंगड़ आदमी आवे बैठाई दे, अपनो टिहड्डा चढ़ के बैठे है, समझ नहीं पावत है, प्रधान हो गया है। अरे भाई, तोसी हाथ जोड़त है यार, जाना कुर्सी उर्सी ना आए बाटे, बड़ी समस्या बा, तू समझा करा यार। तू जब आवत है नंगाई करत है, 2 मिनट समझा, वहाँ तोहार हम काम कर देते हैं फटाक से। तू अपन समस्या, तोहार कॉलोनी ना मिलत ना। ये खेते के कैंप लाग बाटे, कॉलोनी उनका ना, हाव आयरन फलाने कहन हमार मेहरारू के लड़की ना होत। बताओ हम का करी? अरे भाई हमार का करी, का करी रे? ये देखा, मूड़ गोड़ जिन पटका प्रधान, हमार कॉलोनी के पैसा देवा दे बस। यार कॉलोनी देखा तोहार हम भर देही, 3 साल होई, 2 साल हमार प्रधानी बची बा। तोहार 2 साल में चाहे जैसे हम तोहार, चाहे दूसरे के हमें काट के तोहार नाम देक पड़े, देव जरूर यार। तू यार टेंशन नहीं, तोहरे हम, तू हमरे एकदम चीते चढ़ गया, सोवत जागत हगत मूतत तोहर हमारा एकदम कनकनात रहत कि हाँ लंगड़क देख बा। अब तू समझ नहीं आ पावत है, लंगड़ा के पास टोटल 25 वोट बा। तू अगर न यार, दिना यह फिर कह कॉलोनी ना। तोहार 25 वोट गए। यह कह के यहाँ फलाने के यहाँ झगड़ा होत रहा, दू चकरोटे के, और कहन भैया हमरे यहाँ 30 ठो बा, कहन हमरे यहाँ 20 ठो बा, एक जने कहन, फिर जब 20 ठो सुन लें तो कहन हमरे यहाँ 50 ठो बा। अब यार देखा, ई कुल कही हमें ब्लैकमेल जिन करत जा, हम करब सबके काम। अब बताओ, दू जने चकरोटे भी तुम मार करते हैं, हम का करी? तू जिन गुस्सा, अरे गुस्सा जिन राजू, ठंडा रहा, तोहार काम होए, तोहार हम नाम लगे आवत तो पूरे गांव भरे के लगभग परेशानी सुनावे, हम आपन खुदइ नाहीं सुनाए पाए एक दूसरे से। अब एक ही देखा अधिकारी आए रहा, कैसे बतिया गए। अरे यार, केहू बारे में इतना जिन सोचा करा, तोहार काम हो जाए। अब हम आज का हो, अरे उनका लगावा रिश्तेदार के, रुको। हेलो, अरे वह जौन विकलांग के नमो लिखवाए रहे, इनकर नमो बहुत बड़ा बा, हम बोल न पाउब, वह जौन विकलांग ना आए रहे, उन्हीं, हाँ, अरे इनकरे बारे में कुछ सोचा, बतावा कैसे का होए। नाम बता दे, रघुनंदन दास, गोवर्धन दास वकाबले। अरे नाम बतावत है ना, हम तो बोल ही न पावत है, ते बोल लेबे। हाँ। बोल। रघुनंदन दास। गोवर्धन दास वकाबले। गोवर्धन दास वकाबले। इनकर नमवा इतना बड़ा बा सरवा, हम पचई तक पढ़े रहे, का बताई। अब होए तो गए ही प्रधान, लेकिन बड़ी नरक जिंदगी के। एक चेलवा रखे जना बताए दे। एक काम करा, सिस्टम कौनो तेज करा, नाहीं तो हमार भाई बहुत बेइज्जती करते हैं, जहाँ जाते हैं चारों ओरी बहुत बेइज्जती करते हैं, जाना। इनकर कैसे हो के कॉलोनी देवावा, जहाँ जाही वहीं बेइज्जती, जहाँ जाही वहीं। कल लैट्रिन में बैठा रहे खेतवा में, और उठ के खड़ा होई कहा, "ए प्रधान, ए प्रधान, हमार कॉलोनिया।" अजी मोरी माई, हम तो एकदम जाना भैया, हम पलट के देखे सरवा बुड़ गए वहीं लैट्रिनिया में। अरे भाई करावा भाई, हम घरे आए डंडा डंडा मार गए जाना, बहुत मारा गए। कल जाना हो, कल जब हम टट्टिए करत रहे पिछुआ सरवा प्रधनवा कहा, "हे प्रधान, हे प्रधान।" अब हम घूमे और वहीं गिर गए यार। मुँह गला? मुँह गला ना, सरवा पिछोड़िए गिर गए, गिर गए भाई, आए बहुत मार गए। अच्छा तू ये बताओ प्रधान। जा, तोहार काम हो जाए, तोहार सिस्टम हम तय कर दे, बतिया ले ऊपर लेवल तक, तोहार हो जाए, तू जा भाई, जा। अब की कंफर्म बा ना? आपकी ना 200 टका तोहार आए, अगर ना आए, देखे में एक गुड़ागड़ी तो और होत है, दूसरे के मूड़ी दूसरे के चढ़ाए उठत है, जैसे नाम जेकर जरूरत ना हो, ओकर नाम कटवाए तो हम दवा दे। हमार बहुत सेटिंग बाटे, अंदर तक पहुंच बा, सेक्रेटरी हमार पहचान का है। अरे फुफ्फा लागत है, क्यों पता ना, तुम्हें बता देते हैं। फुफ्फा त अगलिन दाएं से बतात है, फुफ्फा हमरे सेक्रेटरी हैं, फुफ्फा हमरे सेक्रेटरी हैं। फुफ्फा उफ्फा केहू के होते ना, एका ध्यान दे रहे हैं। यार राजू, तू बकवास जिन करा, जा तोहार काम हो जाए, जा। तोहार नाम गोला आकार में एकदम रख दे, कुल का समस्या होए चाहे ना होए, तोहार काम होए। चला ठीक बा। तू हमरे निगाहे चढ़ गया, काल जवन ई कहा, लेकिन भाई हगत मुतत हमें परेशान जिन करा। आप इतना करबा त हम हार्ट अटैक आ जाए हमरे। तू हमका कॉलोनिया दे देत, हम तोका काहे परेशान करी? तू हमका कॉलोनिया दिहे है। अब याद बा? बनाई दिहे बोलाए बोलाए। याद बा कि नहीं, यहाँ बा? कॉलोनी जेका मिलत है, 1,20,000 गवर्नमेंट देत है। हाँ। हमें 10,000 चाहे, कहीं सेक्रेटरी देख पड़े। और एक क्यों चिल्लाए वाला जिन, क्यों बताया होता जिन, ये कुल हमरे लगे ना आवत, ये कुल देख पड़त है। अरे तो पहले देवउबा तब लेबा, पहले तो दे दे। अरे यार, तब सिस्टम बाटा, अब काल आ जाए तोरे अकाउंट में, कहबा हम ना देब, लगभग हो भाई, ना ते बताई देते ही तोका। हाँ तो ठीक बा, जानकारी दे दे है ना, बहुत बहुत है ना, लेकिन हमारी कॉलोनी आ जाए, चाहे हजार भाई, बात तू। जा भाई, हाथ जोड़ के जा तू। दिमाग का नाक खोल के ताऊ सुन ले रे, समझे? समझाई देवा करे प्रधान के। हाथ जोड़ ले रे, हाथ जोड़ ले, हाथ जोड़ ले, जाए भाई। जा भाई। जा, जा। समझ में आवत ना है इनका, प्रधान बन गए हैं, पचई तक सोच के। अरे जा यार, कैसे प्रधान पाँचे तक पढ़े हैं। तोके ना समझ में आवत, तोके काहे भी नहीं रखे हैं, तोके रखे हैं, इनके आवत कुछ नहीं, नहीं आते, तोके रखे हैं। अरे जा प्रधान, जा, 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 तो का? यार प्रधान तो हाँ बहुत बेइज्जती, इनसे एक बात पूछ ले। कुछ दिन यार, जा जेते ही नाकिस आए, चलो एकरे नाके के लग जावे ना, ये दिन भर ही छेके रहे, करे कुछ काम ना। नाकिस चना चबवा से। अरे जा, इनसे हाथ गोड़ जोड़ ले, जा महाराज, जा। जा। जा महाराज। एक काम करा भाई, कैसे यार सबेरे सबेरे तक खाए पिए ना है जाना, एका कुल मुरियावा। और यार ऐसन ऐसन समस्या लेके आ जाते हैं, केहू मेहरारू के लड़के ना होत, केहू हगत हैं, केहू बाबू हगत हैं, केहू ऐसे। बतावा हम का करब यार, ऐसे कैसे कैसे 5 साल कटाई यार जाना। ले रख। तो चुनाव लड़बा जिनकी है। अरे नाही, बतावत है मनरेगा के जौन पैसवा आवत ससुर, रच के चार बात सुन लेता है, मनरेगा के पैसा आवत झपाझप, अकाउंटवा हमार इतना फूल गया, स्कॉर्पियो लेवइया ही, स्कॉर्पियो से चल जाए, है ना? हम तो सोचत रहे BMW लेबा। BMW ना ले, स्कॉर्पियो ले। ए, अनपढ़ गवार सा, BMW। चला देख लिया जाए। कहो प्रधान, प्रधानी में 5000 रुपया आवत है, तोहार अकाउंटो कैसे ऐसे भरी बा? कुल जान लेबा तू, प्रधानी ना लड़ लेबा। ना तो इतना ही जाना कि मनरेगा वाला जौन पैसा आवत है, हम तुम्हें डलाए के अंगूठा से निकाल लिया जात है, थोड़ा बहुत बताइ देते ही। और जौन कॉलोनी आई गे, 1,20,000 आवत है, 20,000 गड़प कइ लिहे जात है। 10 जने कॉलोनी दिहे, 20,000 गुणा कइ ले तू, हम पढ़े लिखे ना आए, गुणा कइ लिहे तू आपन। मोटा मोटा तो हम बताइ देते, ऐसे ऐसे पैसो जौन बा, अकाउंटो फूल जात है। तब यही भी तू सोचते है, बोका थोड़ा सा खाली करब, स्कॉर्पियो लियो, चल जल्दी जल्दी, भूख लाग बहुत, चल।